ठीक बाटे, ठीक बाटे। अरे, बस कर, बस। ठीक बाटे, हम बताइब न ने। ठीक, ठीक। हमें तू पैसे देबे। अरे भाई। ले, आइ गए हो। तोहें कही थे मोटका खाए, कितनी मोटान हो, स्कूटी हमार पंचर होइ ले। बस जा, जियत रहा, खुश रहा, गोड़वा उपार, बुआ के लोकाए जिन दिहे। बुआ के लोकाए जिन दिहे। कितना संस्कारी लड़कन है। बड़ा संस्कारी है ना भाई, ससुरारी में हमार कभो इज्जत ही नाहीं भई बा आज तक। ये ज्यादा कतौ इज्जत होबो न करे तोहार। ऐसे ऐसे स्कूटी लहरत इतना खाई के आई हो तू। हाँ, नदियाड़ू। पंचर हो ले। देह स्कूटी हमार, ज्यादा बोला जिन, यहीं छोड़ दे, पैदल ही आए चला। एक काम कर, लड़ा जिन, सुन तू ना, हम सोचत रहे ना चलत के कुछ हो जा, नहीं मांगू। मांगब हो, आवा, अब की गाड़ी मांग ली क्या? गड़िया तो नहीं दे रहन ना, अब की सोचत है ना, एका के हार मांग ली। चल आओ जल्दी। हाँ, चला। चल आओ, चल। तू तो और जीभ लपकई है। चला, चला, ज्यादा बहस जिन करा। चला, चली। आवा। हाँ, चला, चला। खड़ा कई दे ध्यान से ना। और बाबू केहू के आगे, हमार भौजी जौन है जरत हिन। गलती से जिन बताया बाबू के पिन से निकले है स्कूटी। पूछी त का कहब? तू कमाई के ले आवा, चला, इतना न पूछी। मुँह बंद ही रखा तू। ठीक बाटे। हे बाबू, गोड़ धइला। पा लागी बाबू। पा लागी। खुश रहा, खुश रहा भैया। बैठो, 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 बैठो। कैसन बड़ा इमरजेंसी में बोला है, हम भागत भागत तोहे बिना आए, हम सोचे बीमार उमार है का? ई का बहत कई देहेस, इतना इमरजेंसी में नहाउन नाई देत रहे। अरे, सही से बोला, इज्जत से रची, आप ओप कही बोला। अच्छा। कहत है ने, हाँ। पेंशनवा जौन हौ, वो हम तोहे देवैया रहे। ठीक बात है, ये सही बोला है। अच्छा, तो हम तो सोची तोहे कुछ होई, ये टानिक ओनिक तोहे बिना ले आई है, काजू बादाम वादाम तोहे बिना ले आई है, धई दे, और तकिया के तरे धई धीरे धीरे खाया। चला ठीक, कितनी हमारे ख्याल कर। हाँ, बहुत। हम सोचे तू बीमार है, यही बिना दौड़त बोलाए धीरे से, केहू कहो तुम घर में ने। नाही, हाँ। अब स्कूटी देवाए रहत, केहू कहे का? नाही, नाही। हाँ, तब? नहीं तो हमारे घरे बवाल हो जाए, जो खाना मिलता, वो न मिले हमें तब। नाही बाबू, ऐसे तू धीरे धीरे देहे जावा करा, जौने ना हमारा रचिब बनी जाए। ए नदी गाड़ू त कौनो काम खयन नाही। अरे, हमरे कई बिटिया हम सोचे थे, जौन हो, तौन तकलीफ न हो। बड़का भैया कुछ दे तक नहीं कमाई उमाई के? नाही, बस देत नाही कुछ। उहे तोहरा ही पेंशनी से कुल खर्चा चलता और अपना कुल नोट दबाई धरत हन। देते नहीं। हाँ। कहीं कमाई ना होता। तब वही पिछलिन दाई आई रहे, त मंगलसूत्र इतना बाबू हो। आई गए भौजी, आवा बैठा, बे उतई हई। बैठा। अच्छा। त सूंघत रहत ही जना। और ठीक हऊ? हाँ, ठीक त बाई, तू कैसे बाऊ? लड़कियन ठीक हन? लड़कियन एकदम ठीक थन। कतौ गएन खेले ओले। अच्छा। हाँ, तब बड़ा लेट आऊ, फोनवा सबेरे किहे रहू। हाँ, कई दे रहे तो भागत भागत आए, हम सोचे देखी चली का हाल चाल बा। अच्छा। नैहरे का। कुल वैसे उबड़ खाबड़ में कुछ बदलत नाय नहीं आई। अच्छा, और जीजा ठीक बा? हाँ, ठीक बाटे। कहो, स्कूटी लिया का तू? हाँ। हाँ, यही अब नया नया इनका जॉब लगा बा ना। सरकारी नौकरी में लगा है इनका। कहिया लगा? अब हम तो सब्जी बेचत रहन हो तो अबे फोनवा किहे रहू। चुप रह तू तो हऊ भौजी, सब्जी बेचत रहन त घूस ऊस कैसे उभर के लगवाए है चपरासी। तीन आए तो 2 महीना भर कर्जा भर तो स्कूटी ले लहू तू। ले ले, हम कहे नैहरवा आवे जाए में दिक्कत होए, अब माई बाबू के देखे के बड़ा मन कहत है। तब पहले सास ससुर के सेवा टहल करा, उनकर दवाई दुआ करा, स्कूटिया बहुत जरूरी ना आए रहा। कैसे जहर बोलत ही ने। जाए दे, चुप रहा। तू अपने सास ससुर के सेवा करा, हम अपने। हम तो करते ही बाई, तू है तो हम सिखावत है। बड़ा करत हईन की झुरन जाता है। पहले तो बाबू का उभरत हो तू, ये करे आवत हो का हरदम? जा तू पानी लियावा, जा पानी। पानी है, धरब ला पी ले। अरे मोरे माई, देखत है बाबू। ला पिया जितना पिए खोई ना। ई तो पड़उआ पियत रहा, मन आए देखे। उहे कर पिए ला, ये बटवा किन भैया। तब, ए जीजा, चला तो घर में पानी मिले पी ले। देखत है, तबे हम तोहन बताए थे ना, यही कुल ना। देखा ना तुम अपनी जरूरत हमारी ही। इहे कुल देख हमार जीरा ही आवे के ना, बस तोहरे नाते आई थे। तू का सबकर कनवा भरने आवत हऊ? जा भौजी, यही पानी उनी काले से लियावा। हमारी ना तो अपने है दमादे के रची। हाउ तो छोटवारे ने। हाँ। हम जीजा से बतिया थे, जा तू पानी लेके आवा। अरे मोरे माई, दिक्कत है। जा। जा, अच्छा, हम पनियन पिए बैठी रहत। पहले ही कहे ससुरारी तनिको हमारी इज्जत ना, तू तू जब आवा तू घरे में फोर कराई दे तू का? तो कूदी रहबू, चल। का फसर फसर बतिया था कौनी पे लगे? इनका भगावा बाबू। ऐसे करन, चाय बना लियो। चाय पी हूँ। ले आओ, ठन पियाओ, जौन हो दूध साए हैं। दूध नाई, हम कोर्री चाय अरे बनाई। वैसे बनाओ, कैसे बनवत तू जियरा छोड़ा यहीं से। ए बाबू। हाँ। का बताई, तू से जब लहरावत ही न रहबत, कैसे आऊ, वैसे हमें पूछी। ये देखत है अपना आँखी से। तब से हम उतना बनई ले, तोहरे सबे के रहत बई। ई तोहरे भरोसे कुल हमें ला चलतो न, पापा के भरोसे कुल कहीं ना आवत हन। और नहीं ते हमें लत कुछ अरे, इनकर आदमी सरकारी नौकरी करत तब। मरत तहिन तब। हाँ। बहुत कंजूस हइन। उ देत बाऊ एक्कउ? नाही देत, नाही। पहिले देत रहन, पहिले देत रहन कि नाही? पहिले देत रहन। माने तोरे पेंशनिये कुल चलत है। वो जान निकाल निकाल देत है, तो हम थोड़ा सा बचाए रहे। अब कुल धरत है हम। उन्हन मांगे, पासबुक चेक करे मांगत है, देत ना जल्दी। पासबुक? नाही, जिन दी है। जिन दी है, नहीं तो कहीं इतना पैसा बाबू चालाक हैं, अधवई बताए हैं ना, वो आधा हमें देत हैं। तबई हम कही तई कहा सब रहे कहत है कि नैहरे चलब, नैहरे चलब। लियाई नहीं आवत रहा, अब आए देखा आखिर मिल गया कि नहीं। अब जब कहबे लियाई के आई, अब जब कहे लियाई के आई। देखा ही ना। हाँ, चुप रह जा। ये राती सोचत ही ने कि तुके चैन बनवाई दे। चुप रहा। बाबू पैसवा दे। बाबू पैसवा दे रहे हैं या बनवाए हैं। अरे बाप, इतनी बड़ी बड़ी पैसा। चैनिया नीक बा। पायलो ले है। तब हो। इहे कुल तई बनवावत है। इहे कनफुलवा जवन तू पैसवा दे रहा ना, हाँ, हाँ। इहे झलिया बनवाए रहे। ठीक, पहने भाई। ई कई हजार का रहा? 20। तो उसी क्या मतलब? हमें कभू दिखाऊ ना है। एनहु उहे है न उही कि नहीं है, बताए दी, ढिंढोरा पीट देही। अब हाँ, ही गलती से मुँह खोल देही तो भाई बेइज्जती। चुप रहा, आवता। खाना मिले तो। हाँ, आवत ही। चुप रहा। त डाई नहीं जैसे। लगी बताई तो कह के पी ले। ठीक बाटे। हम उनके तो ना देबे, लेकिन तू दे दे। ठीक बाटे, ठीक बाटे। हे भौजी हो, हला, टाफी ले आई है, पूरा पैकेट ये, जितना लड़कियां हुई गाँव भरे का, आरी बगले कुल बांट में आवा। गाँव भरे ठीक है, ले मिठाई नहीं मिला, टाफी लेके आऊ है। देखत है बाबू, ऐसे कहत ही नहीं, ये ना निक लगता। कैसो, कैसो अब हमरे मीठा खियाए होता, लेत रहे, लेकिन हम कहे तो है कुछ इमरजेंसी बा, भागत भागत दौड़त दौड़त आए, हम कही तू बीमार है। 140 रुपये की टाफी है, कोई मिठाई कम नाई बा। उहे तो ना, इहे आधा किलो लड्डू खर्रावल है, खुश हो जातीन। अरे तोहरे लाज तो लागे चाहे, जीजा नौकरी पाए ना। लेबू कि नाई? नाई, तू अपन टाफी धरे रहा, हमार लड़कन न खाई है। धइ ले तू। कभौ काल तू खुश भन कि बुआ आवत हन, बुआ हन मिठाई मिले, तो बुआ यस दइ दिहिन के ला। जनबे न करें लड़के हमार कुछ लिया। इन्हें कुछ देख मन का पायल लिया रे, सोचे दइ दे, अब देबो उनका, अब दबाई खाई लेबे। हाँ, नहीं ये बार टाफी ना लेत। जाए दब देब ना, उहे बेटवा सेटवा होए त लिया के दइ ना। इहे देखा बाबुआ, उहे बिटिया कुल कहा करही, उही बिटिया के देही। पतोह कुछ नाई होती, ये घर में काव करवावत हो तू आई। उहे इनकर पहली नौकरी लाग है ना, तो देखा उहे गाड़ी ले है। तो उन गाड़ी लू ठीक है, तो बाबू से काहे खामहा मिलवावत हो तू? तब बाबू हन हमार, उन्हें बतावत है। वो बाबू कमइये का है, इनके कमइये का नाई है। अरे लोन पे ले है। लोन पे नहीं लेवा, कागज दिखावा। कागज दिखावा। कागजवो में गड़िया में भाई तो तू का करबू हाँ, कागज? दिखावा तू। हमरे नाम से। काहे झूठ बोलत इतना बड़ा बड़ा झाली झूली लटकाए हऊ, इतना बड़ा लाकिट। तो जीजा कमात है लटकाऊ, तू काहे तू हमारे इतना ही बड़ा को तो इतना बड़ा लटकावा। छोटकी के बनवाए दे रची। छोटकी का करे? हाँ। छोटकी देवरान, देवरान देखबा ना, छोटकी भौजी एकदम सी केस पहन के दौड़त है। ये नहीं। अब काने नकुरम नकली और इनकर देखा। तू ई कुल जिन देखा करा। हमार जितना कमाए हम पहनते, ओकर जितना कमाए तू पहनत। तू काहे जरत तो तू हमरे मेरे को देख के का जरत हे भैया, हम जरत नाई है, तू अपने के पहिनावन, कहीं बाबू कमाइए लेत है। कैसे, कहाँ देखू तू बाबू? हम देखे हैं, वो दिन फोनवा में बतियात रही, बिट्टी आई बे पेंसिलिया आवा, गड़िया स्कूटिया के ले जा भर दे जवन उधार किए हौ। हम ना सुने रहे। ऐसे कब बतियान रहू? का बाबू? हम सुने रहे, वही घरे में बतियात रहे। बहुत मनगढ़ंत बा, दिमाग ऐसे, ऐसे बोल बोल के उगलवाए, कुछ ना सुने बाटे। ऐसे कहा तू चोरी से बतियावा कर, पिछवारी लैट्रिन के जाई। ये ना सुने बा। आ जदुआ के हाथ पोल लेत, अच्छा। एक काम करा तो हमहू बहुत चला खेरू कर। हे पापा, तू व्हाट्सएप कर देवा कर तू, ने? हाँ, तो देखो बंद कर। व्हाट्सएप मैसेज कर डिलीट कर देवा कर। का धीरे धीरे बतियात हऊ? तेज से बतिया ना, तेज से बतिया, हमहू सुनी। जा कुछ बनाए हो तो ले आवा। काऊ खाबू? चाहिए दा हो जुड़ाई जाए वहाँ। चाहिए ले ले जा। पकौड़ी नाहीं तो यहाँ खिया दे, पिछली दाईं आए रहे देखा, पकौड़ी खियाई। पनिये न पूछे। का लबलबात है, कोर्री चाय मिली पिए। हमार मन तनिको नहीं। पी लो। जिन पिए भैया ना। ले बाबू, तू पहले ला। अरे, ठीक है, ठीक। ला, ला, ला। शुगर उगर तो नहीं ना? अरे बाप रे। का बा? जिन पिए। कुल अब गए भुक्की जरी मुही में। ते पत्ती झोंक दे हैं क्या? ई पैसवा बोलवावता, पैसवा। चुप रहा, बढ़िया चाय दियाओ चाय। चाय पत्ती झोंक दे रही ना? हाँ, सही ना है बात। जाए दे, जा दूसर बने के लिए आवा। जी, का चाहिए जिंदा, जाए दे। जा तू बैठा, हम आवत ही। पकौड़ियो जिन मंगावा, न मरचई ले आई ही। हम बनउबे न करब। ले जे, ले जे, ले भागा। आऊ बनाई लू। कहत रहे हम बड़ी ससुरारी में जरियंगरी बड़की भौजी हईन। जानत है। छोटकी कहाँ गई, नाई देखाता। दिखात नाई पे। सोचत ही बाबू, जौन पहलवा लिए है, उही दे देई। कब देबू, कहाँ बाप, कब लाए, कब नाई? दे देते, तू घरे रहा। काले देत है। हाँ। खाली तोरे पापा के नाते हम आई थे। अब हम जाने ससुरारी में पहलवा तोहे दे देवे जाना, तो तू एका धीरे से दे दिहे। कि तब भाई हम बाई तब लाई जाई। हाँ। हाँ। तो है, उधर अपने हाथे देबो तो। उधर आओ, उधर आओ। अरे मोरे माई। अरे मतलब वही धीरे से दे तू। कहत ही न बाबू, हाँ। पेंशन उंशन पावत है, धीरे से दइ देवा करा, और थोड़ थाड़ बचाए रहा, ऐसे लुटाया जिन। बड़का भैया देखत है, कमाए कमाए कुल धरत हन। अच्छा। बुढ़ाई दाई नहीं तोहई होए ना कुछ। अच्छा, बात छोड़ा, ई बतावा, अगर कबो उन्हन हमें मान ले निकाल देही, ना खियान पियान, तब तू हमें खियौबी हो ना? और का, एकदम उठाए ले चलब, स्कूटी पे लाद लेब तोहई। तब ठीक बा। और का? खाता है नहीं कबे टेंडुआ जिन, तू ले चलबे, फायदे में रहबे। ए नहीं खाता है, लिया चलब ना, फायदे में रहत जाबे, समझा? ठीक बाटे। हाँ। और बाबू छोटकई कोरी रहा। नहीं, नहीं। बड़की बहुत चालाक बा, देखत है? देखत है। चाहे अपना ही बनवत ही ने। ते द, हे बाबू, हे सुनो, बाबू से कहता चलिया, लेट होत जाब, हम सब्जी बेचे की। अबे 2-3 दिन ही रहब की। अरे मोरे माई। सब्जी बेचे के तोहार एक हफ्ता काम खत्म, 25-30 हजार ऐसे ही मिल जाए। बक। तब का दिन भर में 200 रुपया लेके आवत है। तोहे बेचहु के सहूर नाई ने। बाबू, एक दिन ना सब्जी बेचे गए रहन है, त 10 रुपये किलो मरचा बेची आए ने, 80 रुपये किलो। अगली दइया तै तो कहत रहे बाबू 1500 रुपये भेजे, आज कहते 15-20 हजार। हाँ, त अगली दइया गड़िया नाई देवा रहे, नदी के आड़ू का चिल्लात है तू? बाबू तो नहीं सुनत है तो। अब कहत है, रुके के पड़े 2-3 दिन। का आज एतवारे हो? हाँ, पैसो निकाले नहीं अबे ना निकाले, एतवार बैंक बंद बा। हाँ। कल निकाला। कल मछली शहर से स्टेट बैंक पास निकाल ले। अरे माई बचा रे, अरे बाप। अब हो, ए नदी कियाड़ू परसिया मुड़िया नाइक मारत है। कोई इनकरे काव देख के बाबू इनसे बियाहवा कराई दिए हमार। का बताई, वो जो रहा कराई दिए, समझे तू ना होता ना, त हमार इनकरे संगे बितबई न करत। हाँ, ये घरे कुर्दी जंगले में नाई देत हन। एके डांगर के जैसे भौजइया बना, ऐसे पड़ोसन वही चक्कर चलत है इनकर। मरे लेहु ना आए देखा। अब हाँ, इन्हें छोड़ के आई होइत ना, तो घरे जितना नून, मिर्चा, टमाटर, दो टमाटर धइ के आई है, कुल उहे पड़ोसन दइ देतन, ला बनवा हमहू खाब। पहले तो ऐसे ना जाए। सहूर माने मुड़ियम का ना आवत है, ससक जाए। तोहन कहू ला वहीं धइ दे। तू रह छुआ रहू ना पहने। चोरक बहुत है ने, जितना पैसा देत है ना। हराम सुनत हो, यही हल्का ही होए लागे, तू एक आधा तो दे कोना काम करते ही। लेकिन बाबू, तू बहुत चालाक है, गजब आइडिया लगाया है। हाँ, तो कहत है, "आवा जल्दी से, बीमार है।" हम दौड़ी आए, भागत मिठाइयो ना ले, और ये तोहार पतोह बेइज्जती कराए दे हमार। सुनबू, एक काम कर, तुम ले पैसवा चली जल्दी से। नदी के गाड़ू छुपाई रहता रच के, अपन मुँह बंद ही रख, ललचाहा नहीं तो। ऐसे बोलबो तो क्यों पैसवा दे? मारा बाबा है एक की हुनी ना, चुप रह। का इनका देख के तू बियाह कर दिया, शकल सूरत देखे ला बा, लेकिन अक्कल एक पैसा के नाई है। जाए तब जोन बा बितावा। तोहार, तोहरे चलते बीतत न, ए, ना रहबा ना, तो इनका बिताइल पही। 10 रुपये किलो मरचा बेची आन। पेंशनिया कुल जमा के रखे रहे, वो खावा जाए, आराम से टार जिया जाए। देखत है, उहे तोहरे पेंशनिये बायन। अब न बाबू, हाँ। तू पेंशनिया हमें दिहा, और इनका ना बताऊ बाबू देत हन, तबे कुछ करिही। अब इनसे खटवारी खटाऊ हम। अब तू बड़की मोबाइल तोरे पास बा ना? हाँ। गूगल भेज दे बाबू। अरे बाबू, तू तो हमहू ज्यादा चालाक निकला। बाबू पढ़े लिखे हैं, देखा, हाँ। गूगल पे चलावत है। तबे कहत रहे मैसेज कइ देवा कर, आवे बाटे, हमार पेमेंट आई बा। हाँ। बोला तो एक काम करक बाबू ना, हाँ। तू हमें बताई देवा कर जब आवत और ऑनलाइन ही भेज देवा कर। हाँ। ये इज्जत होबे ना करत, का करे ये आई बार बार बोला, उनके शंका लगे। उहे तो ना, और आउब लेब, और हरदाई आई थे तो ई सड़िए तोहरे पैसवा के ले है। अरे ठीक। चमचमान रही थे तो देख के जरत हिन कि कहाँ से इतना कमात है ये ना, नहीं नदी गाड़ा। सही बात। कहीं कहाँ से इतना लबलबात है। सही बात एकदम। हाँ, अब उहे फोन पे मार दिया कि है। गूगल पे कह देवा तो और बढ़िया बा। तो चला बाबू, देख ले, नहीं तो पिछली दाई ने मरचे झोंक दई ही, खवाबो न करे। हाँ, जब जाता ही हम अपने हाथे मस्त के बनाऊ, हाँ, खूब तेल मसाला झोंक के। बनवा। पाए है ही है, हाँ। सोचत हई बाबू पटाई ले, पेंशनिया हम में जाए, हैं? चलिए उनको पटाई। पालागी, वो बतियात रहे ना, हम बतियाए ना पाए। सही की है। हम ही कहत रहे ना, हाँ। जौन कहत रहे बहन की फोन पे कई देब, गूगल पे कई देब ना। हाँ। हमरे नंबर पर डाल देवा की है। बतावत है, तोरे पास दिमाग कम बाटे, तू चलावत तो हूँ, कुछ जानत काहे की करे? एक गमछुआ नया हो का? अरे, तो भाई, समझे ना। हमें दे दे, हमें दे दे। अच्छा, ले ले। ए, पापा, हमें दे दे। हम ऐसे ही मुंह पोछा। ठीक, ठीक, बस। निक बा। अरे, ठीक। लमिया ले ले। ई लाल चलत हम का? दे दे, कुछ नया करम को खरीद के। ई हमें दे दे, पापा। ई दे दे हमें। और कुछ रहे दे? हाँ, ठीक बा। और? बापा, हे कैसन बरवा तोहार झट चोंडा होई गे? अरे, तो उमर हौ, तो झरबई करे, तो भाई, तोहरो दिन झरे। अच्छा, हम 25, 30, 40 साल हो जाए। हमें पैसवा भेज दी। पैसवा हम दे देबै। हाँ। अब ही हम बताया जरूर सी। ठीक बाटे, ठीक बाटे। अरे बस कर, बस। ठीक बाटे, हम बताई ना, हम तो पैसे दे अरे भाई, ठीक।